मार सारे को, मार, मार। दाग, दाग, दाग। दाग सारे को, दाग। ले ठेला ले और जाके खेते से चरी काट के लेके आओ। अबे रुका, हम दागत आही। के का? गेमे में। अरे ससुर, गेम न खेला, जाके जौन है चरी लेके आवा। हम ठेला ना चलाए पाई। तो मूड़े पे लेके आवा। मूड़े पे? हाँ। हमरे इतने जांगर नहीं ना। आ जाना था। अबे हमन खाना कहाँ बात आई गे? अरे ससुर, तूसे भला तो जौन हो गोरुओ वहाँ जौन है बैठ के खात हा, दूध देत हा, और तू सारे कौनो करम के नहीं ना। जाए ले ठेला पकड़ो, जाके लेके आओ। हम ठेला चलावे ना आया होत, हमका फालतू काम ना बताओ, तू जा लेके आओ, तू का करबा? अरे सारे हमका और टहल ये है, बस ये एक काम है, तू का करता है बैठे बैठे? गेम खेलत ही। अरे सारे गेम खेले जिंदगी बीते कि कुछ कामों के धाम करब्या? कौन काम करी बतावा? अरे तो जा चरी काट के लेके आवा, जानवर भूखे परा है, उनका खवावे का है कि ना खवावे का है? कौनो जानवरों को उपवास ना हो, ये बहुत बड़ा पाप होत है। एक काम करा। हाँ। वह सब तो बैठ के खात हाँ, हम चली काम करी उनके सबके तहाँ ला खवाई हम। तो तू जानवर है? हाँ, हमका जानवर समझ लिया। कैसा लगा मेरा मजाक? ए, सारे पकड़ ले ठेला, जाके चरी लेके आवा। अच्छा, एक बात बतावा। हाँ। जौन मुतनुआ के बाबू रहन, कै साल के रहन? वो तो मर गए। हाँ, कै साल के रहन? कहाँ, 45 साल के तो रहे, मर गए। काका, तू कै साल के अहा? ए ससुर, हम तो 60 साल के ही अबे। तू काहे ना मर्या? अरे नहीं कि तुमका मारे उतारू। अरे, अरे, करे तो मारे ना उतारू वही। हाँ। असल में जब ओके बाबू मरे ना, तो मुतनुआ करोड़पति होई गया, गाड़ी घोड़ा चले लाग, वही का पूछत रहेन। अरे सारे, ऊ कैसे? 2 करोड़ के बीमा रहन, वही पैसवा पाई तब से ऊ अमीर होई गया। अरे तो सारे, तो हमरे तो कौनो बीमो ना है ना, ना कौनो पैसे बा। खेतिया बरिया तो है। अच्छा, तो एक काम कर, ठेला पकड़ और जाके चरी लेके आओ। अरे हमका मारे के लखे आ तू। अभी मजा आएगा ना भिड़ू। का काका? राम राम भैया, राम राम। और कैसे आया भैया? अरे वही बेटौना का आपके बियाहवा के ताईं आए रहे। हाँ भैया, बियाहवा तो करइन का है। करब्या? हाँ भैया, बियाहवा तो करइन बा। तो का है, कैसे कुछ मांग जांच है? अब भैया देखा, लड़का तो हमारा बड़ा होनहार लड़का है, हाँ। एका जान लिया। और लेन देन ओकरे काबिलियत के हिसाब से जौन समझ में आवे, उहे सब जने बतावा, वही हिसाब से कीन जाई। अरे तब बतावे के तो तुहका परे ना भाई, लड़का तो है आए। भैया लड़का में एक्को पैसा क कमी ना है ना, एकदम होनहार। अगर जो कहूँ पठाए देहन ओका कि एका काम कइके आया तो उहे पूरा कइके बिना लौटे ना उ, एका जान लिया। इतना होनहार हमारे लड़का है, जौन काम बताओ ओका पूरे करत है, अधूरा कभो ना छोड़त। आहे तो ऐसन लड़का हम हेरते ही। जानता है, और बहुत ब्रिलियंट लड़का है, इतना तेज दिमाग है कि हम का बताई, जानता है। एकदम ओका कहेन हम चाय बनाए ले, उ गा भैया चाय बनाइस, ऐसा मसाला ओहमा डारिस, एक घूंट पीते तो एकदम जौन बदहजमी उदहजमी रही सब गायब होई गए। हम कहेन करे कैसे चहिया बनाए? कहिस काका, ई तोहरे लड़का काबिलियत आटे, ये चाय के बनाए ना पावत। आ गया बेटवा? हाँ। चरियुआ कहाँ बा? चरियुआ? हाँ। चरियुआ तो खा लिहिस। के? अरे तुहिन तो कह रहे कि जानवर भूखा रहे तो बहुत बड़ा पाप होत है। तो आवत रहे 4 साल पिछुआए रहे हमका, तो हमका लाग भूखा ना रोकन जैसे ठेलवा तो सब खाई गए। अरे सारे। अबे तुहिन तो कह रहे बहुत बड़ा पाप होत जानवर भूखा रहत है। इसके पीछे आवत रहेन, तन ठेलवा रोकी, देखी का करे यहाँ, सब चबाई गए वहीं सब। देखे भैया, कितना दानवीर है हमारे लड़का। सारे के ना देखा पाए कि भूखान रहा है, वहू खवाए के चला आवा। इतना होनहार हमारे लड़का है। ठेलवा एक जन मांगे, यहाँ जाई दे दी। अब बेटवा एक काम और करा, घरे गोरुए जौन बाटे, उनहू के तनकी काट लेते, उनहू ले आके खवा देते, तो ठीक रहा। एक बार काटी, बार बार ना है। के हन उठाऊ गिरेस के आए, हाँ। अरे चुप रहा सारे, बंद रहा ही। देखिए, तुरंते संस्कार बहुत बढ़िया है भैया मेरे लड़का अरे, वो तो देखेन खूब बढ़िया संस्कार है, कहत है उठाऊ गिरेस के आए हैं। अरे, ना चीन्हे हुए, ना जाने हुए, वैसे तू कपड़वे पहने आ। हम कपड़ा लत्ता थोड़ा सही सलामत पहने ही नहीं, हमका लाग के मारा तब हमार खोपड़ी ना दिया जात है। अरे, ओका सब छोड़ा भैया, ई बतावा, अब लेन देन वाली बात ओका क्लियर करा और बियाहवा करवावा हमरे लड़कवा। भैया, यस बियाहे क हम अगुवाई न कर पाउब, नहीं त अगुआ पहिले न मारा जात है। यह अगुवाई मा हमार पूरी जिंदगी भरे क अगुवाई बंद हुई जाए, और हम अब चलत ही भैया।